आ जाना, आ जाना, आ जाना, आ जाना। तेरी याद सताए मुझे यार, तू मेरे आगे आ जाना। ओ तेरी याद सताए मुझे यार, तू मेरे पास आ जाना। आ जाना, आ जाना, जल्दी आ जाना, आ जाना। कुछ करके बहाना मेरे यार, तू मेरे पास आ जाना। अच्छा, त भैया तू पढ़े नाई बैठा हौ, वनही का तू महान बातें याद करत हौ, जने बिटिनिया से छुप छुप के स्कूलवा मा मिलत हौ। कलसवा चालू रहत है तब तू बहाना कइके 1 नंबर 2 नंबर के कलसवा मा से खसक लेत हौ। अब हम जानेन। चुराई लिया नहीं त अब हाथ झटा पकड़ के उखाड़ लेबे का, जाने रहो। तू पढ़ाओ, हमरे बाती पर ना ध्यान दियो। पढ़तू काहे नहीं तू? है नहीं त। देखा हमार बेटवा केतना ध्यान लगाए के पढ़त है। हमार राजा बेटवा। ए लाला, ए बाबू, ए बेटा। हाँ, हाँ मम्मी। ए बेटवा, लिया तुहे खातिर ना बहुत बढ़िया हम दूध ला है, ओका बना के मलाई मार के, काजू बादाम मिश्री हर एक चीज हम मिलाए है। मिश्री मिलाए है, मीठा है। हाँ, ई ना कहो कि आधा अपना पी ली, आधा का चुरैले के दे दी, पूरा तुहे पिए के बाटे पूरा। काहे से ना बाबू, केतना ध्यान लगावत हा तू पढ़े मा, खाए पिए रहबो बादाम बादाम, काजू आजू, बढ़िया बढ़िया चीज, त बढ़िया दिमाग तहार चली। हाँ, तुहे अफसर बने के है ना, अफसर। ए काकी, भैया पढ़त हिन तन्ने कत्ती दूध लायो, हमहू त पढ़ी थे काकी, त हमहू कत्ती ले आए होती हो। माने तू छगड़ी अस हमरे बेटवा के बराबरी करबू? आ, कहाँ हमार बेटवा और कहाँ तू बिटिया? हमरे बेटवा का पढ़े लिख के डिप्टी कलेक्टर साहब बने के बाटे, जाने, नाम रोशन करी हमरन का, यानी कि अपने महतारी बाबूजी का। आ तू का करबू? तू चलो पतना हुआ, चलो पतना, जाबो कहूँ अपने बाबा हियाँ चूल्ही पतबो, गोबर बहाइबो, ये कुल करबो। पढ़ी लिख के का फायदा बाटे, का फायदा बाटे? दूध मलाई खाए के दिमाग बढ़ाए के, चलो पतनो। नाई काकी, नाई, हम चूल नाई पतबे, हमार ना चूल पतनो ना धराओ काकी। हमार मम्मी कहतिन कि तू का हम डॉक्टर बनाई, पढ़ा लिखा के डॉक्टर बनाई। काकी, हमहू नीक लागत है डॉक्टर बने का, सब दिन दुखी लोग का सेवा करे का, और डॉक्टर ना बन पाई तो वकील तो जरूर से जरूर बनब काकी। काहे से नी ना कि लोगन के साथे अन्याय हुआ तो हम नहीं देख सकते ना। हम देखी तो है, बहुत जन का बहुत लोग जगह हड़प लियत है, धन जायदाद हड़प लियत है, केहू का हक छीन लियत है। तो हमार तो मन है हम वकील बन के रहब काकी। बड़ा बड़ा ख्वाब, ख्वाब तहरन के ख्वाबे रह जाई। हे, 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 दखिनहाओ। ये हमरे बिटिया का रोआए का तू अच्छा नाई किहू, बहुत बड़ गलती किहू, बहुत बड़ गलती किहू। कवन गलती है ललका जीजी, कवन गलती किया ना? हमरे बेटा के बराबरी तन्ने नाई करे के चाही ना, उन्हें तो दूसरे घरे जाए के बाटे ना। कोनो जरूरी थोड़ी ना है कि दूसरे घरे जाए का है। जब हमरे एक ठो बिटिया ही तो दूसरे घरे जाई तो हमरन के सेवा के करी? हम अपने बिटिया का ही पढ़ाइब लिखाइब, ये अधिकारी बनाइब, और ये रहा शादी ब्याह कर देबे, और जेका रहे के होई ते आई, ते जरा ही आई हमरे बिटिया के साथे रही। हाँ, बहुत होई सब हंसी उड़ाई, घर जमाई बनाइन, लेकिन हमें कोनो बेइज्जती नहीं। हम अपने बिटिया के नहीं विदा करब, हम दामाद विदा कराए के लाइब, दामाद। अब हे दखिनहाओ, हम अबहीं जांगर पेरी थे, कान खोल के सुन लियो कि हमरे बिटिया का कुछ खाए पिए का तकलीफ है, तंगी किहू ना, तो हमसे बुरा केउ ना होई। बताओ ले, चार भैंसी के गोबर हम रोज उठाई ले जाई पाथी और ले जाई ओकर चारा पानी का इंतजाम करी और दूध का घल्ला तहार बेटवा पिए, ऐसा नहीं हो सकत। तोहरे जैसन हम ईर्ष्या नाई करित है। ये तो हमरे बिटिया खातिर एक गिलास दूध लेके आओ, नहीं तो हम तोहरे बेटवा का खाली दूध अकेले पिए ना दियब, का जाने रहो। ना देबे तोहरे बिटिया का दूध है ललका जीजी, ना देबे। का कइ लेबू, का कइ लेबू? अइबो छोड़ लेबू हमरे हथवा से? आओ छोड़ लियो, आओ छोड़ लियो, देखी, आओ छोड़ लियो। हे मम्मी, रह दे, झगड़ा ना करा, हमें दूध नाई पिए का। हमार दिमाग वैसे ही तेज है मम्मी, हमरे पर विश्वास रखो, हम पढ़ लिख ले तहार सपना पूरा करब। अहे मम्मी, तोहर एक ठो राज के बात बताई बाद में, लेकिन झगड़ा ना करो मम्मी, चुप आ जाओ, झगड़ा ना करो। ठीक है बिटिया, तू जैसन कहबू तैसन करबे। तू मिनहा करत ही कि ना झगड़ा करो, ना बोलो, तो हम ना बोलबे। हाँ, लोग घमंड करत हैं कि हमरे बेटवा, हमरे बेटवा है, लेकिन हमें गुरूर है कि हमार बिटिया हमरे साथ ही। ए ललकी, ललकी रे। हाँ जीजी। एक गिलास दूध लान हा ना, ले जाते ओकरे खुशबुआ खिया दे आवते, ओकरे खिया आज देखवैया आवत हिन त चाहवा बनावे का मांगे रहीन। अरे बाप रे बाप, खुशबू खियान देखवैया आवत हिन, खुशबू का यानी कि शादी तय होत है, हमरे साथे धोखा कैसे कइ सकत हिन? ना, शादी करम तो हम करबै खुशबू के साथे, जाइत ही हम ही लागे खुशबू से मिलबै। ए जीजी, हमार बिटिया का घूंट दूध पिए के नाई पाइस, तो एका दे देतू, हमार बिटिया पी लियत, दूसर दूध ले जाते जीजी, दे आवते खुशबू खिया, ना हम ही दे आइत। का कहू बड़की माई, खुशबू का देखे वाले आवत हिन, त चाहवा बनावे के देर होत है, त ला बड़की माँ, हम दौड़ के दे आइत है दूधवा, लाओ। हाँ रे हमारी मैया, उनके यहाँ देखवैया आवत ही तो का कवन टेंशन? हो देखो, पढ़ल लिखल रहा, हमरा हाथ से गिलासा छोड़ के लेके भाग। अरे वो जीजी, ज्यादा भोली ना बनाओ। खुशबू और दखिनहा के बेटवा, उनके दोनों जने के बहुत बढ़िया दोस्ती है। एका तू नाई जानियो, बड़की जीजी? हाँ? हे ललका जीजी, तू बड़ी बाटू, तेकर मतलब ई नाई कि जना पाबू जना तू हमरा बेटा कहबू। हमरा बेटा कहूँ गलत करत देखियो का? तू हमरे बिटिया का गलत करत देखियो, जौन इतना बात सुनाए जाते हो? चलो, चलो, हम तोहरे बेटा को बस सामने दिखाई देता है, चलो। हे खुशबू, काहे हमरे साथे धोखा करत हो यार? हाँ, हम सुनन कि तुम्हें देखे वाले आए हैं, तहार शादी तय होत है, हम भाग आन, भाग आन, जौन कुछ रुपया पैसा रहा, कुल बटोर के लेके चला आन तोहरे लगे। अरे महाराज, कहाँ ही लागे हमार शादी होन जात रहा? अभी हमें देखे वाले खाली आए रहे, शादी बाद में होई। आज तहार पेपर रहा परीक्षा, तो तू चला गए होतो पेपर दिए, यहाँ हमरे लगे का करे भाग के आए गए? इतना खास दिन अपन गंवाए दियो आज। अरे बाप रे बाप, हम तो ही तोहरे टेंशन में भूल ही गए कि आज पेपर है। अब हम का करी? अच्छा हे यार खुशबू, बताओ, बताओ कि सदिया हमहीं से करबू कि दूसरे केहू से करबू? वैसे तो हम सोचे हन कि तोहिन से शादी करब। अच्छा लाओ तना रुपया हम्मै दिया, और बातचीत होई जाई शादी का ना, तो हम कह दिया कि हम शादी ना करबे तुमसे, हम एक जने के पसंद किया हन, उन्हीं से शादी करबे। पहले तना रुपया तो हमरे हथवन दियो तो। देखा, देखा, ए दखिनहा, दुलहिन दखिनहा। अपने बेटा बड़ घमंड किहे रहिउ ना, हमरे बिटिया का हर बाती में रोक टोक लगाए रहा रहिउ। देखा, उहे आज पेपर रहा, अब भाग के आए अपने दुलहिन के लगे। आ उहा घर के मुसरी बयाना कई के। अरे मोरी मैया, हे ललका जीजी, हमें माफ कर दे जीजी, हम नाई जाने ना तोरा कुहड़ा मार बेटवा ठारत बाटे। दादा रे दादा, कितना रुपया हम धरे रहन, कुल बटोरी के लेके चला आवा दहिजरी के पूत। हे यार खुशबू, तू हंसत हो कि हमार हंसी उड़ावत हो, हमार मजाक उड़ावत हो, हमार जीव धक धक करत है। काहे, काहे हमसे हंसी करत हो? हम तो तुमसे बहुत प्रेम करीता है, तू ही हमसे प्रेम नाई करती हो लागत है। अरे ऐसन कउनो बात नाई ना, मने केतना दिन से तू हमें लावत ह, पैसा दियत ह, हमार खर्चा चलावत ह, कॉपी किताब लेत ह, वही पैसा से फीसिया भरे भरे के हमें दे दियत ह। अपने अम्मी से धोखा कई के अपने मम्मी क उल्लू बनाए बनाए, हे मम्मी आज हियाँ लागी, हे मम्मी आज, हे मम्मी पॉकेट मनी दे दिया। त तू उल्लू बनावत ह अपने मम्मी का हमरे खाती, त मने हम कहूँ दूसरे केहू से प्रेम करबे का? हाँ, हाँ, उ तो हइये है। हम बहुत सामान तुहें लाए के दिहन, कपड़ा लत्ता लाए के दिहन, तुहें केतना गिफ्ट दिहन। तू जौन कलर कही सूट, वही कलर तुहका सूटो लाए के दिहन। हम अपने मम्मी से बहाना बनाए लेते हैं कि मम्मी रे, बहुत महंगी किताब आई, 500 का आई, 1000 का आई। ऐसे कह के, कह के हम अपने मम्मी से बहुत रुपया ठगत रहन। अकलिया लागते हैं देत हन, बात तो सही कही। अब यकीन भा तुहका कि हम तुमसे प्यार करित हई? अरे तो जानत हा, जब हमसे के जबरदस्ती शादी करा चाही ना, तो तू हमें लेके भाग चलो, भाग चलो बा, हम ना रहबे तो के हमसे शादी करी? हम तो तोहरे लगे रहबे ना। का रे हे दहिजार? हाँ? तका हमें का समझे रहन, तेरे बारे में का सोचे रहन, त का से का निकल गए? अरे बाप रे बाप, मम्मी, अरे यार, भागो खुशबू, भागो। लियाओ बहिनी, जौने का डर रहा, उहे होई गवा आज। लइके दखिनहा के बेटवा भागी गए खुशबुआ कहिया। अब तो एकरे माई दादा रिपोर्ट करबे करिहे, थाना पुलिस करबे करिहे। अरे मोरी मैया, अब हम का करी, हमार बेटवा कुआड़ निकल गए। अरे दादा, केहू भी कुछ भी कह सकत है। हम नाई जानन ना, इतना धोखा दी लड़का हमार। दुलरवा, दुलरवा पे मूड़े पे चढ़ लेकिन ऊ डर लागत है, जान कहा बेइज्जती केतना होई कि हो देखा का बेटउआ लइके और गउँवा का बिटियावा का भागि गए, जकरे माई दादा छछानी ना, त राम जाने बहुत बात बिगड़ जाई, बहुत गंभीर होइ जाई। रे हे दखिनैया, अब का करबे? का करी जिज्जी, अब तो ही बताओ। जवन कहबू जिज्जी, जवन करब। ललका जिज्जी बहुत हमें समझावत रही कि रुपया पैसा ना दियो, ना दियो बेटवा का, इतना मनबढ़ ना बनाओ, नाई गलत संगत पड़ जाई इनका। बाकी हमें नाई मानत रहन। ललका जिज्जी बिटिया एक दिन हमसे कहबो कीस, कहिस कि काकी हो, हे भैया अब तो बिटिया से मिले जाथिन, स्कूलवा चले रहा था क्लासिया, तब बहाना कइके चला जातिन, एक दो दो घंटा नाई आवतिन, लेकिन हम नाई मानन, हम उल्टा वही बिटिया का डांटन। अरे ना, हम कहन कि हमरे बेटवा का तू ऐसे कहा दियो। अरे बहिनी, तू रुआवत का हो? आगे का सोचा, आगे का है, आगे का हुई? हाँ, का हुई का बड़की जीजी, जने बिटिया के यहाँ एक बूंद पानी बिना तरसावत रही ना, सारा घर के काम करावत रही, हम सिवाने चली जात रहन, वह बिटिया हमार काम बूत कई के ओकरे बाद पढ़त लिखत रही, रात के जाग जाग के पढ़त लिखत रही। आज गई पेपर दिए, देखा हमार बिटिया वकील बन के निकरी, वकील। कहूँ भी फंसिहैं दखिनहा ना, तो हमार बिटिया निबकाई, दखिनहा का छड़ाई, काहे से दखिनहा ओकर काकी हुए। हे ललका जीजी, तहरे आशा है, हे बिटिया का आशा है, जने बिटिया का हम कब्बो नाई समझन। हे बचा सकती हमार जान।